गवना गवना सुनत रहली, गवनवा न भयली कि हाय राम, नैहरे म सुनली। ससुरे म पियवा बा नादान कि हाय राम, नैहरे म सुनली। ससुरे म पियवा बा नादान कि हाय राम, नैहरे म सुनली। भैया बहिनी बाबू लोग, आप सबके विश्वास नाई परी, हमार पतुआ जवन मेटुक का है कि अब काउ बताई, खाए के दाई खड़रम और काम करे के दाई पड़रम। हो ऐसा ही तो नैहरे बिराजत हैं, उनके भौजी के लड़िका पैदा भा। अब हम खाना बनाई कि खेते काम करे जाई कि काउ करी कि गाना गाई? हाँ, और ललकौ दखिनहा भतार काटो नाई देखाई पड़ती कि देखाई पड़ जाए, नाई कुछ तो एकर हवा तूर दिए। कहूँ उनके गेहूँ काटती हैं, तो कहूँ फूसब काटती हैं, तो कहूँ बड़की तिउराइन के साथे फरारी हैं। लेकिन भगवान दयु जो सात दुश्मन हुए, उनहू के ना ऐसन पतुआ दिए। हम तो यह कहब, हमार पतुआ जौन मेटुक का है, न जानी कौन कौन करम कमाई हम बुरा किहन ना कि हमें ऐसन पतुआ मिली, जबकि अपने जिंदगी में हम केहू के दुइ ठू गारी नाई दिहन वही सुतारे। का हो कहियो, कबो दुइ ठू गारी नहीं सोझे केहू देउ है। सही बात है, गारी थोड़े देउ है। अरे मार भले कइ लिहे, वो गारी वारी थोड़े दिए थू। अब गारी तो देती नहीं, भैया लोग का तो जनते हैं, गारी वारी तो कबो देती नहीं, तू अतना सुतार मेहरारू हो ददई। तू है के बोलाइस रहा यहाँ, बिटोम टपक गयो। नहीं, नहीं, तोहरे तकलीफिन थोड़े हम सोचन हाथ हमहू बटाए ली भाई। बड़ी तकलीफ होती मेहरारू जात का, हम जानित है कि सबसे बड़ी तकलीफ इहे है कि अगर उ सास है तो पतोह नाई नीक मिली है, उ पतोह है तो का सास नाई नीक है। बस। बहुत तू कहे के ना मरो, जाने कि नहीं? तार माई हमें कम नाई भूजे रही, बहुत भूजे रही, जाने। कहे के ना मरो, बहुआ कुल कह डारी तब बहुआ वही कि कहत यही मरे के बदियो, लेकिन हम कह डारब, हमरे मुँहे लगबो, जाने कि नहीं? आयन है तार माई ना, गौने आए रहन और तीन बोरा गेहूं उनसे पछुड़वाए रही, जानियो। और ओकरे बाद महिया पटीदारी में रहा, बियाह खाना हमसे बनवाए रही। मैं चले हुए कहे के मारे, तार माई हमें बड़ा सुख दई के गई है, वह कुल सुखा हम लिए भेल सीत है। अरे तो हमरे अम्मा पहले में जान ले, जब तू 20-20 रोटी गौनवे में तूरी हो, तो तीन बोरा पछुड़वइहे नहीं। यही के नाते कही थे बहिनी लोग, यही के नाते कि कबो मर्दन के सामने बैठ के खाना नहीं खाए के चाही, उनसे थरिया लुकवाई के खाना खाए के चाही। अब देखो, हम 20-20 रोटी तूरत रहन, गौनवा मारे हन तब्बे ये देखत रहे, और देखत न रहे तो कहिन कैसे आज? तो मैंने झूठ कहन है? कबो हमार दुख मुसीबत तो तू पूछो नहीं कि पूछ लियो कि का भा है। बियाहे के 3 दिन पहिले हमार खुराकी आधा कई दे रही हमार मम्मी, जाने हो, कि ताकि बिटियावा हमार झुरान लागे। तब जब 3-4 दिन खाना नाई खायन, तब यहाँ पहुँचे नहीं, तो तार माई लेके आई दी और दीदी लेके आई दी, तो खाई लिहन हचकइया। लेकिन नाई, तोहरे आँखी में करकत रहा, उ खुरकत रहा कि इतना खाई लिहन, कहूँ बैठा रहो आदमी, तू होत रहो हमार। अच्छा, एक बात यह है कि कब्बो हम तोहरे चूल्हा में धुआं सुलगत नाई देखेन। तू अतना कर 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 बोलत ही कि लकड़िया सोझे जरि जात ही। अब इतने का झिनकू बप्पा, भाग जाओ यहाँ से, चला जाओ, चला जाओ ना, अब तुहू जर के राखी हो जाबो, एक बात जान लियो। चला जाओ यहाँ से, चला जाओ, चला जाओ, ताको ना हम जाने कि नहीं, नहीं पर जरते चलो बहाई देबू पर तोहरे। जाओ ही पर माइक लगे बैठो और जौन तहार माई बताई दिए उहे उहे करो, एको तिरी निहार उहार भीतर ना हुए दियो बिना माई से पूछे, जाने? तू जनमत रहो आदमी, हुअत रहो भला भाई हमार, तू कौन कौन करम कमाई बुरा किए रहन कि हम तुहे पाई गए। हर मर्दों की यह कहानी है, यह कहानी है। महतारी कही पतोहिया के कहे में चलत है, पतोहिया कही महतरिया के सिखाए में चलत है। साला आदमी की जिंदगी झंड होइ जात है ई मैया। जब जब तू उनके लगे बैठत हो ना, तब तब आके हमसे झगड़वे करबो और उल्टा सीधा उखड़ मखड़ बोल देबो जौन तोरे मुँह में आई। तो काव कही, काव कही? और तहार माई कम तुम्हें सिखावत है? झूठवा बोले ना झिनकू बप्पा, हम कुल सुनित है। हमरे कान है, हम बहिर नाई है, जाने। टटिया के यह परवा हम खड़ी रहन, वह परवा तोरे महतारी पूत काव बतुआत रहे हो, काव बतुआत रहे हो? ई बताओ, हम अपने मन के करीत है, अपने मन के हम लइ गए ना खुलूरी बेची आयन है, तोहर माई नाई बेचती? कहीं रहा तोहर माई तब हम बेचवायन ना, और वो बेचवाए के सब्जी मंगवाए रहे, लेकिन नहीं, तू हमसे सेकत रहो बैठ के, हम कुल सुनत रहन। अब वह कहुआओ ना, कहुआओ ना, तोहार बात गाड़ी तोपी बात, यो भैया लोग न जाने, न आज पूरा संसार जान जाई। हमरे माई कहत रही, भैया, गौने महिया जबे चली गई हैं, हम बहारे लागेन कोनी कोना, तो हमार तू पुकार खाए खाए पन्नी भर भर धरे रही, जानी, कहूँ बहरे फेंके के नहीं मौका पाए रही, वो कुल बताओ दी तोहार करनिया। आही रे हमार मैया, जाओ दादा, जाओ, न तोहरे कहत लाज लाग, न तोहरे माई के कहत लाज लाग। जानियो, तहार भाई जवन रहे छोटे जने, वो जाए के हमरे लगे बेड पर बैठत रहे, वहीं लेटत वटत रहे, जाने, वो नहीं खाए कहिया, पुड़ियाए कहिया, वहीं कोने किनारे धरत रहे। हम जबकि मना किहन ना, लेकिन तब हमरे इतना समझ नाई रहा कि तहार माई हम हल्लोक लगाए दे हैं, जाने, तो हमरहू इतना समझ नाई रहा, हम लड़िका बुद्धि रहन। अरे, तो बहुत सफाई ना दियो। अपने दाई चमेली आवत रही, बैठत रही, तमाकू खात रही, उन्हें लुकवाए लुकवाए तू धरत रही, जानो हम जनते ही नहीं हैं। अब एतने खा, एतने खा, तू चला जा ना, अब खाना खाना रह जाई, जाने कि नहीं, बनाइत बाटे, हम कोनो सुखे नहीं बनाइत बाटे। न तू एक और हवा, तू अब खेते से आवत है तो पसरी जात हो, और तहार माई आवत ही पसरी जात ही, जाने, और हम ही बनाइत, हमरे कहूँ थका नहीं लागत, हमरो थका लागत है, हमहू थकी जाइत है, काटी तो तोहर सबसे ज्यादा काम करीत बाटे। जाने, बस इतना इज्जत आपन संभाल लो, ऐसे घुसुक जाओ, घुसुक जाओ ना, अब हम चूल्हा चक्की फुआ डारब, भदेली भदेला कुट तू डारब, और तोहर अब गोड़ हाथ बराबर कर दिया हम। अपने दाई बहुत बुरा लाग गया, असली बात कही दिहन तो। अच्छा, हम खुसुक ली, तू बनाई लियो, बस खाई लियो, जौन बची खुची तौन हम पाई। तू ये चाहती हो हम खुसुक ली? नहीं, नहीं, तू अपन जबनिया ऐसा बरकरार राखो ना, तो तू खुसुकबो नहीं करबो, खड़ो रहबो तबो तुम्हें नहीं मिली। भैया काव कहत हो, अब खुसुक ली का? बहुत ज्यादा लागत है, गुस्सा आई गए। अरे जीजी, ये वही खाना बनावत है तू, और घमावा में दादा, जाओ हमार जीजी अंदरवा बनाई लेती, गैसवा पहिया, गैसवा नाई है का? काव कही हमार बहिनी, एक्कौ बूंद गैस नाई है कि एतरे खोतरे कुल्ला चाय बन जाए, नाई बर बीमार रहो तो कुल्ला पानी गरम होई जाए। जानियो, हमरे जौन इतनी सुतरका बाटी निकना, भतार काटो बिटिया जब से आई तब से घर मारे ही उछिंद कई दी, सत्यानाश होई गए। न सुतारे हुए घर के काम कर पावे, न बहिरे काम कर पावे, पूरा गैस चाट पोंछ ली, जबकि कहन कि गैस पे ना बनाओ, गैस पे ना बनाओ, गैस पे ना बनाओ, लेकिन नहीं मानिस, अपने मन के कुल कहिए बैठी है, जानियो। नहीं हमार जिज्जी, गैसवा हुआ तो अपन बनाई लेती, छाहे छाहे घाम में आयु बनावत है। मारे घाम के जीव जात है बहिनी, मारे घाम के पियास भी बहुत लाग है और भूख इतना लाग है कि का बताई, मन कहता कि सूखे भात हो तो खाई ले। बूढ़ा से जनी से कहन ही कि अम्मा हो तू ना जाओ खेतवा काटे, काट पौती नहीं, बस खाली लाग बाज रहत हो, बैठी रहत हो, अंगूठा काटत हो, ओकरे बाद तू घर ही भरते भात बनाई ढारो। कहीं नहीं, हमहू चलबे काटे, हम काट के हुआँ निहाल कई देबे। यस भगवान रोजी न करें केहू पस पलवार कि यस मिल जाए कि से ते जरते बीते ते का। हाँ। बूढ़ा तहार तो गई है दखिनहा हिया, और दखिनहा हिया खाती हैं, चाय पी हैं। देखियो बहिनी, देखियो, देखियो, अब यह हुए, अब जे भतार काटत, जे नाई जान पावत ही, ते कहत ही, "बुढ़िया खाना में पानी नाई देती, टेम टेम से चाहवे पानी नाई देती।" ऐसे ये गाँव में रोज परकी है निकल जाई है, तो केहू यहाँ चाय पानी पीनी है, केहू यहाँ नाश्ता कइले है, केहू यहाँ खाना खाइले है। और घरे आई है तो पूछो, "अम्मा खाई लो?" कहे, "अब्बे खाई थे।" फिर कहो, "अम्मा खाई लो?" कहे, "अब्बे खाई थे।" अब ओकरे बाद झगड़ा लड़ाई में का कहीं, हमें 2-2 बजे, 3-3 बजे तक खाना में पानी, चाहवे पानी नहीं मिलत है, जाने? ऐसा एक कचवाए ही हमार बहिनी, इतना कचवाए ही कि काव कही। हाँ, नहीं, नहीं, मौत हुआ और न भगवान हम ही बटोर लिए। अच्छा हे जीजी, हे तू बनाओ ना, जल्दी जल्दी बनाई लियो, अब दुपहरिया ले आइब। कहत रहो जो हमरे मुड़न भिलौआ तनी देख दियो, तो आई तनी देख दियो जीजी, धनिया बूढ़ा काट के धरे हई, तो जाई वह धनिया उठाए लाई। जाओ बहिनी, जाओ उठाए लाओ, बहुत काटत रहे हमरे मुड़न, तम कहन तनी देख देती हूँ। बहिनी लोग कहे नहीं चाहिए, इनहू भतार काटो बहुत कोनो नीक नहीं है। हमरे बूढ़ा खूब चढ़ावती रही है, खूब चढ़ावती रही। अब इन्हीं के बोली बोल के सुनैबे किहन है, इनहू चाय पानी पियावती रही मन है। और हमसे का कहा है, अरे बूढ़ा उनके हियाँ पिए थी, उनके हियाँ पे चाहे नहीं हियाँ पिए हुआ जाए के हियाँ, लेकिन देखो कैसन आही भेद लिए हमरे घर के। दिलवा के बतिया बताई कैसे, पियवा रूठा है सखी हम मनाई कैसे, सैया रूठा है सखी हम मनाई कैसे। अरे हम रिसियाने नहीं रहे, हम का मनावे का जरूरत है, हम आई गए। तो हम नहीं कहत रहन जाने कि नहीं, हम गाना गावत रहन, बड़ा आयो है वो बनी के। वह हम सोचन सरवा कहाँ से आज धरती उलट पलट गए। बप्पा बहुत खुश हुए, जरूरत नहीं है तुम्हें। हे कलुआ आई गे भैया। हाँ बड़की अम्मा। हाँ ये तो का करती चना धरे ही खाए ले, ले जाए कहिया। अरे वाह हमार बड़की अम्मा, अरे अम्मा हमार तो। डांट खाए के दाई हम और चना खाए के दाई कल्लू।